हे अम्मा। हाँ? का बनाई हम खाना में? ए दुलहिन, दाल भात रोटी बनइने आवा, का बनाऊ? हे अम्मा, चटकार नाई बनाई कुछ? तो जौन मन कहे उहे बनइने आवा। ए अम्मा, बताई? हाँ? अजवा खाए के मन करत मालूम हो? पनीर का सब्जी, पुलाव, पूरी। तो बनइने आवा दुलहिन, कौन चीज का कमी बा, बताओ? ए दीदी, चला मिल के बनाए नहीं, हमरो बहुत मन करत ला फारा खाए। फारा बनइबू? हाँ। तो उठ के चलिए तो ना भुलावल। कौनो न बात दीदी, साजी के भिगो दे, सवेरे बनाए। हे दुलहिनियो। हाँ। आए अपने बाबुओ को मन का पूछ ले कुछ। हे बाबू, का खाबा? हमके तो लागल गुलगुला खाई। ऐसे ना है बिटिया ने। हाँ। जौने तू सही बनाई देबू, जौने बनाई देबू, नमक रोटी दे दू तो कहे हमें अमृत लगे, जानू। अच्छा बाबू, हम तो सोची तोहका गुलगुला बहुत पसंद है ना, जब देखा तब गुलगुला के नाम लेत रहा। कहे हमार पतोह हमार कितना ख्याल रखत, भगवान करे हमरे है ना। अरे अम्मा, हमसे कहत रहनी, जब अम्मा शादी कइल रहनी ना, हाँ। तो बाबू के मालूम है, अम्मा के गुड़हिया जलेबी लिया के देत रहना। बहुत, जबई बजरिया जाए तबई लाई हमें ऐसा रसा चुअता तो चुअता भाई बेटा, उन के करिया करिया पैदा कैले और गुड़ जिलेबिया खाए के, बस गोर गोर पतोहिया तोहका चाहत। अरे तो पूरा बिना दहेज के लिया ले हम। ए बिट्टी, हे पतोहिया, भगवान करे ने केहू को नजर लग जाए हमरे घर पे, हमरे एकता पे न। सही बात उनकर बाबू, अरे सही कह। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार, हम पर रहे बरसता यूं ही सदा तुम्हारा प्यार, तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। हे बिट्टी, माला बिटिया, ज्योति बिटिया। हाँ। तू सही हमार पतोह ना बिटिया हो। हाँ, तो। अच्छा। समझू? अब तू सही बिटिया कुछ जौन बनो के बनवा, अब सबेरे बिना हम जाए कुछ साग सब्जी लेता आई। ए बाबू, सबेरे बिना मालूम का ली बा? हाँ। परोरा ले ले है आधा किलो। अच्छा, अच्छा। और ललका वाला आलू ले है, उजर का आलू लेबा त आलू ये भसर भसर करल, हाँ, ठीक है? बिचौन। ये बाबू, परोरा नहीं रहत। का कहत रहली है ना, कुल लिया आया, बाकी भिंडी मत भुलाया, भिंडी हमका बहुत निक लागत। अच्छा, हे बिट्टी, कोपर लिया आए रे। अरे हाँ दीदी, सीजन का कटहर का हो। अरे पगला। हाँ। बाऊ कोपर कहत है। कोपर कटहर कुल लेता आई, 100 रुपये 4 किलो। अच्छा, अच्छा। हाँ। बाऊ दशहरी लिया आया। जा, ठीक बा, ठीक बा। ए उनकर बाबू, हाँ। हमने जलेबी ले आ। जलेबी? चाहे जौने लिया, तनी खूब रस है लिया। जिलेबिया खियाया, जिलेबिया के याद आवत बा अम्मा। गरमे गरम लिया उनकर बाबू। हाँ। खूब गुड़ही खाए हैं। अरे गुड़ही जलेबिया बिचाई बूढ़ा मेला में। जात है यार, बिटिया तू सही बनवा जौन बनवा। जलेबी भुला जी। ठीक भाई। ओए अम्मा, बाऊ जब ये समय तोसे इतना प्यार करत है, वो अपने समय पर तोसे कितना प्यार कइले हो। अरे मोरे माई, घर में बैठा रहे, कतौ कमाए धमाए न जाए, हरदम हमार लाली लिपस्टिक देखत रहे तो। अरे तो कहाँ से लावत रहन जब ना जात रहन कमाए तो? कमात रहे, जब हम ना आए रहे ना, ओकरे पहले से छोटवारे रहे। नौटंकी करत रहे। नौटंकी करत रहे। हाँ। और कमाई कमाई अपन धरे रहे। अच्छा, अच्छा। तो धरे रहे तो जब हम आए तब लुटौते न बान तब से। हाँ, तब अरे इतना कमाल है ना कि तब से बुढ़ऊ लुटावत बान। तब का? लेकिन अम्मा, ई हमने साथे गलत केलो। हमने का जब आइली तो हमने का आदमी के साल दो साल साथे रहना, ओकर बाद जो बेटवा कमाइबे ना तो कैसे खर्चा चली? अब बुढ़ऊ के आज तक अपने पल्लू में बांध के लेके टहरत ए दे दुल्हनी, अब हाँ कहा तो हम कुछ कहबे। नहीं, नहीं। ये हमरे बिना रह नहीं पावते। तब का? आई हो माई, बुढ़ऊ तोर बिना कतौ जात हन, परदेस जात रहन ना, जात रहन परदेस, ऐसा नहीं रहत घरे रहत रहन, परदेस जाए। हाँ। लेकिन वही 2-3 दिन बदे जाए, फिर चला आऊं। अरे तो फिर इनका कमावा ऐसा रहा दीदी, ऐसा कमावा रहा। तब। हाँ, हो सकला। जात रहन के डार हिलावत हुई लेकिन चली आऊं। नहीं रे, जात रहन वैसे घूम टार चला आवे, कहाँ में निकले तोहार प्यार उनकर भुलात ना रहल होई, तोहार प्यार खींच के लिया अब भगवान जाने, बहुत अरे हो, इनका मन ना लागे, बेराम हो जात रहन। सही कहा तू अम्मा। तब। चली, अच्छा, तनी हम सीमा दीदी तनी बोला, आई हो हमारी माई, हे देखा बहिनी, साठ गांठ बता बनाए के ना, ये से बैठे नहीं ना, पूछा मत, ये से लगे लगे बैठे, एक के हमार बुढ़िया है, कब्बो जब हमें खटिया बैठे दे, और एक एकर बुढ़िया सटाए के ना, के बिटिया, बिटिया कह बतियावल, बुढ़वा हो का कंचदवा वही, हाँ, वो वही है। एक काम करी, इतना हम देख देख बहुत दुखी होइला ने, हमार बूढ़ा ये कभी हम अपने साथे बैठावे ना, ना दुख ना सुख। एकर बुढ़िया इतनी मानत है, इतना एकता ने। एक काम करी, कौनो के ना, एने दोनों में, तीनों मिला के ऐसे छटकाई दी ना, हमार तो काम एक खटिया पर के मनई दू खटिया पर, उहे के एकदम छटकाई देती, छटकाई के धीरे से निकल गई आराम से। पहले जाए दीदी के बोलाए ले घास करे के। ए अम्मा, हाँ? कहते ना जौन बक्सा में तार बनारसी सड़िया है ना, उ ना दीदी को बड़ा निक लगी, दे देबू। तो नहीं, छोटका तू पहिला। अरे, अरे, मारे बड़ भाई। आ गई। का हो रे? ए, ए, सीमा दी, चला बजरिया में घास करे यार। नहीं बा, हम घासे ना जाओ, हमारा अम्मा ना जाए। चल यार। ए बहिनी, देखा, हमार अम्मा इतना हमने के मान जान रखा थे कि चारी भोर में काट के रख देले हैं, अब बालू देले हैं। हमने के कनी बनावा का, सोवा, अपन टीवी देखा, तो लोगों का मोबाइल। परिवार इतना अच्छा नजर ना लगा, जब दोनों परिवार कितना निक लगा। का बहिनी, देखो नजर आ जी। ए भाई, सावन का 16 और का? बजरिया में बने, तो का बजार मोथा ओथा वाला हमका दोपहर बकरिया करे चल, चला कहिए ना। नहीं, हम ना जाब भा, हमारा देखा, हमके का चीज के कमी बा कि हम खेते बाड़ी जाई? अरे, हमार बूढ़ा बुढ़ऊ हमार तो सास ससुर खुद ही रखत बा। बहुत बढ़िया है, बहुत अच्छा है। हमार बुढ़ऊ कहन, "मत जाने करिया हो जेबू, गोर हो, गोर, गोर, गोर करिया हो।" हाँ, हम जात जाई, वही झूठे तबीयत तब ना जाब तो हम अकेले जाई? नौकर चाकर लगा करवा लेब हमने, कि हमने का करे जा? नौकर लगावे उसे। ए दीदी, तब ना जाबू? नहीं, हम ना जाब, नहीं तू जा। चला, ए तब ना दीदी, जाबू। ना, कहत रहली आता ही, ए अम्मा। चला, चला, गुलबरिया छान देई और हरवो बनावे चला, के तनी भेज देई। जा, जा। हमने जाके बड़की माई, तब लोग ना जाते, हम का बताई? नाही बिटिया, चली, तब हमहू का करी है? हमरे काम कुल हम कई लेई, तब भोरवा इन्हन के अपन इन्हन सोई रहती, तब हम कुल कई लेई। हाँ। तब का झूठा हुई घाम में चाही करिया। बड़की माई, हम अइली है, जैसे घात ना करे जाए, अगर हमें कोनो काम रहे, अइली है, तो आप पतोहिया बैठल रहनी ने, ऐसे हमार बुढ़िया कहले कि जब उन्हें न रही है, तबे जाए, लेकिन हम निकल ली तो रोडवा पर तू रहो, तो पतोहिया रानी, तो हम बेबस पर गई है। का बतिया? हे बड़की माई, एक बात कहते बहुत नीक लगल हमें। देखो बहनी, आज रे, तब न रे, सही चराई नजर आओ जी। इतना हमारी नजर आओ। कंचोदी आखिर रख, तोहर बड़की टुकड़ी नजरिया जाई। नाही, जैसे नजरिया लागत तोहार, हम सुने हैं। कुछ कुछ बात सुन लिया, तब अइली है कहा का बतिया? कहा थी, करे लड़की जो सड़िया पहले पतोहिया, हाँ, हाँ। एक दिन जाते हमारे बुढ़िया की हैं, हाँ। सासू, अगले अतौरा तू गला लो अपन बिटिया के ना, खुशबुआ के ने, हाँ, हाँ। ओकर तबियत बना के तोरे खराब रहे, हाँ, हाँ। त उ देख, हमरे बुढ़िया के नहीं, हम बैठल लाली है, हाँ। त हमरे बुढ़िया से कहा थी, हाँ। अब पता नहीं सच बात है बड़ी माई की झूठ है, कहा कि हमार बुढ़वा, हमार बुढ़िया दू मिला के रख ले है। हट तू बहनी, तोहरे कहत की लाज ना आवत है। अरे भगवान कसम, नीवी के छाए, तोहार कसम, अपन कसम। सुना पहले, हमार बुढ़िया काहे, काहे, के काहे? अरे पता है, तब हमार बुढ़िया ने हमारे बुढ़वा से ने खाली देखावटी प्यार करे। जब हमार बुढ़वा सुत बैठ जाए, तब हमार बुढ़िया उठ के जाले, हम फौरन देख ले बुढ़िया लौट के। अब देखा, हमें ई कुल कैसे पता? अब पता के कहत रहा? हमें, हमके ना रमेश चचा कहत रहा। हमें ना कहत रही हो जानू, हमार बुढ़वा इतना हमें प्यार करत था कि दूसरे, दूसरे ए बड़की माई, एनकर कसम अपने आदमी को हो, हमें कैसे पता कि, अच्छा बता, रमेश चचा तुम्हें एक बार बैठा के ना ले जाता ना गाड़ी तो तब अरे बहनी, वैसे क्यों कतौ लिया जाए बैठा के? अच्छा, उ चटावत ना रहने, चाट ले जाके चौराहा पे। हाँ, तू हरिया माला भौजाई लगे तो चटाई ने वही चाट तक गलत के हैं। अरे तो भौजाई लगत रहलू है, चला ठीक है, लेकिन उ कहा कि रखले हमार बुढ़िया मर्द का गाँव में नहीं बहनी। पिटायल है। अरे, आजकल के मेहरारू बहुत आगे हैं, तू ना जान, तू जान। ए, ई गुजरी चढ़ौलो बना चढ़ गया। ए, बट मैं कुछ तोर कसम। कुछ कहा था का? तोर कसम, भगवान जाने, शंकर भगवान हमें माफ करे, हम अपने आदमी कसम पर हमें बहुत दुख भइल, कैसे हमरे चचा के साथ तू लगा देनी है ले। अरे बहनी, हम मान ना सकत, भगवान ऊपर पर है, जानू, हम अपने पति कितना मानी था ना कि हमार पति गलत होए ना सकते, ना हम गलत हो सकी। तू है गलत कर, पति के ना गलत कर। माने हम गलत ना है, हमार पति ना गलत है, हम कैसे गलत? जब उतना हमें मानत है लो, तो वो माने ना, तू है काहे कि हमार बुढ़िया रख ले रमेशवा के। अरे हे सुना, हमार पति हमें इतना मानत है ना कि हमें दूसरे के राखे के मौका ना दे सकते, जानू। अरे ऊपर पर जा, सही बोला तो बेकार है सब। आज का जमाना में क्या है? हमार घर उजाड़ है। बतावा ले, ऐसन हमें कहते हैं ना, मेहरारू के भरोसा ना रख, का कह जाइए। एक एक मेहरारू हैं भगवान, चाहे ऊपर पर ए दुल्हनिया, बतावा ले, ऐसन ऐसन बात ही कहत में आई कि का जानी सही कहता कि झूठ कहता। अगर केहू कहे हुए तब इन कहत बाटे है, इनका बोलाई। ए दुल्हनिया, बड़की छोटकी, का जानी कहाँ गई हैं दुन जनी। का हो अम्मा, का कहत बैठा। हूँ? का भया? हम एक बात सुने हैं। अरे अम्मा, का सुनो कहा? जौन वो हुआ है गुलबिया, तो? आए रही, कहत रही कि अरे हो, तोहर पतोहिया कहत रही कि अरे हो, तोरे, हमें कहत रही मतलब, हाँ, हाँ। कि रमेश राखे हैं हमें। हाँ? के कहत रहा वो से? गुलबिया कहत तोहरे पतोहिया कहे हैं। अरे हमारी मम्मा हो अम्मा, ई बतावा, तू कैसे ओकर बतिया मान लू हो? का बतिया मान ले? विश्वास होगा तो सब, सब बोलो, विश्वास कर। अच्छा, जब तू सभी कहे न होबो, का तो का वैसे कहा था? तो का हमने के बात के ना भरोसा, आप कर से बात के ज्यादा अरे भरोसा हे है? अम्मा, अगर दीदी के हम कही तो चल, दीदी हमके कहतिन तो चल। अब बुढ़ौती में तो के यहाँ कुल कलंक लगावे के रह गल, हाँ? बुढ़ऊ इतना बेइज्जत हुआ, प्यार करत है इनसे, तब से बूढ़ कैसे हमने इल्जाम में बतावा, बुढ़ैया जिलेबी रोज चटावत हैं बूढ़ा के, दबाओ। तब तो का जानी कौने धुआं फूटत बनाए बर्दाश्त होता ए है। अम्मा, हाँ? वो तो चुगली नैया है, एक खटिया के मनई दुई खटिया करे वाली, ओकर का सुनुआ, ओकर तो घरे घरे सब लतियाई जात बा, ई तो चाहबा ही करे लेकिन सब झगड़ा अरे करे। इतना से इतना वो अपने नंदी के घर उजाड़ देले, सब अपने आदमी अब हाँ, हमरे उनकर बाबू सुनी, सब बात हमें कही। अरे तो मत रोवा, हमने कहला नहीं तो तू ए अम्मा, तू मत टेंशन ला, उ घर बिगाड़ा नहीं है, उ कोई के घरे बैठे तू इतना ओकर ये कामा हो, कहला ना इधर के झगड़ा उधर लगाई, नारद हमार नाम हो, देखा, ब्रह्मा जी का बेटा। इतना कसम किरिया अपने आदमी किरिया खाए से भगवान के किरिया अरे वो खाए से। ना मानला। हाँ? उ दूसरे के एक गौवा ओकर बॉयफ्रेंड बा। जो, अरे, उ मालूम हो, उ मोबाइल के दुकान वाले वाला, वही के उ रखले ह। तब बता, बार बार अपने, हे हाँ? ओकर बात पे मत आऊ, जानू, उ खुद घर बिगाड़े में, अपने घरे के ना हो। पता है अम्मा, ओकर नंदिया, ओकर सास, ओकर जेठान, ओकर देवरान, ओकर ना मनती तो वही से उ सबकर घर बिगाड़े। तू सोचला हमरे घरवा के तरह सबका घरवा तहस नहस हो जाए। हाँ, पर अम्मा हो, पहले तू अपन कान पकड़ा, तब देखू कौआ कि कौआ जात बा। नहीं, ये ज्यादा कर रही है। पहले अपन सुना करे, दूसरे के मत सुन। ओकर तो पहले मत सुन, उ तो खुदे चुगलखोर है। चला अम्मा, चला बना दे, चला खा ला। चला उठा। चलो तुम निकाला, हम आवत। बुढ़ऊ से कुल बात मत बताए। ना। ओके टेंशन झूठा हो जाए, बुढ़ऊ के हार्ट फेल, मर जाए। बतावा भाई, उम्र समय तोहार बा, रांड हो जेबू। नहीं बहनी, अब हमरे बुढ़ऊ कुछ ना होए, ऐसे अरे तोरे बुढ़ऊ के कुछ रहो जना, तू सुहागिन। चल, तू निकाल, हम तू सुहागिन मरबू, उठा। चला, तू निकाल। हाँ, चला। चल, ठीक है, हम आवत है।